जौन पाँखी अस यहाँ फूँक दे, उड़ जा उनका, तू लिया आउबे हमरे मेहरारू से टक्कर लेबी ना। नाहीं, तोहरी खान 10 कुंटल के रहे, कतौ गिर जाए, चार जने बुलावा, उठावा भी नहीं। ऐसी तैसी ना निकार पे धंस गए। अरे यार भैया यार, काहे तो 1000 रुपया कइला। थोड़ के ऊँचवा ऊँचवा उहे कम है, तनिए खोल ली तो है ना इनकी पड़ोसी की। अबे हे, का करत हबे? हाँ? पानी खोलत है, देखात नहीं इनका। अरे देखात है, अरे! हमरे केस पनिया खोलबे? अरे बारिश के पानी आया यार, फिर बरसे। अरे बारिश के पानी आया तो आप यार भरावा यार, हमरे के भरा का खोलत है? और के खोल ले तो कुछ हो जाए का? हाँ, बहुत कुछ हो जाए, समझे कि नहीं? 12 दिन कहते ही ना, आधा घंटा जाए दे बस। आधा घंटा जाए दी? और का? अरे कौनो मशीन चलती है का, सिंचाई देबे यार तू आधा घंटा? सिंचाई नहीं दे, भगवान की देन है, ठीक है? अरे भगवान के देन है तो यार, तो हमरे केम्स काहे खोलता है? अरे यार, कबो हमरो का खोल ले, ज्यादा भरा रहे। ए, तेरा ना मानबे बंटी भाई, देख खींच के बताई देता है, बन पहले। ना मानब। ससुर के नाती मेड़ काट के हियाँ कइ दावा, हुआँ रहन मेड़ तो है। अब आई सही कह दे, ट्रैक्टर तू लइ गया मेड़ खोया, ठीक है ना? अबे हम जोताए ना आए। अरे जोताए हो चाहे ना हो, का पाना पर। ना बने। अरे, हम उनके लठिया लाता, लाठी लाओ, लाठी लाओ बताई। साले हम अरे ले। तो बड़ा गुंडा हो गया तू। तू काहे मारत बाटे हैं? तू बहुत मारत है। तो लाठी दे दे। लाठी दे दे। अरे, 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 शांत रहा, शांत रहा। ये में बोटी बोटी कटाओ, जान ला भाई तो कम। अरे यार भैया, तू तो फरुआ उठा ला यार। एका बान्हा यार, हम लाठी मंगाए भैया, खेतवा नाप के मेड़वा चेक करब भाई कहाँ है। हियाँ आवत मेड़वा, हियाँ। अरे हियाँ जाए मेड़वा, हियाँ रहन तब की। कहाँ गा रहन? जब बान्हे ना ढेरा झगड़ा भर रही। हम कहा था इज्जत तनन में बा, एका बान्ह। हाँ, लेकिन नहीं, और देखी कहाँ। क्यों रे? पकड़ लाठी, पकड़, पकड़। और ये देख, हम तो फैसला छोड़ पहले। हट, हट। अब तो निपट, कितना निपट में बताओ। बताओ। दो जने है ना, नहीं तो कभी मार के गिरा दी थी। मार के गिरा देते। कह दिन यार, जाए दे ना। ना जाए दे यार, अब ये कौन जाए? अबे तक जाए दे। मतलब मेहरारू देखते में तो पावर हाई। हाँ, पावर हाई है। हम जानते हैं सब मेहरारू को। आ, बात क्या? खेत से निकल पहले हमरे, खेत से निकल। ओ, का करे हमरे खेत में गए? हाँ, तो ये हमारा, अपने के मार, एकरे के ना जाए सारे। अब एकर नाप के बाँट ला, ओकरे बाद धान लगा ली। ठीक होए ना। आज लागे धान हो। तू लगाए ले, हमें बैठे लगाओ। बैठा, लगाओ कहिए। मेरे ना बैठे ना, तू अपने का गोड़ करा बा। एक गोड़, एक गोड़। क्यों रे? ना, कम से कम ना। ज्यादा लोग बोल दे, धई दे फिर भाई। का धई दे बे? आ तू कहाँ उनके केम जात के? हमें करियो। मूड खराब कर दे यहाँ से मोट मेहरारू ला ले, ऊपर से मेड़ खराब कर देता, जौन क्या थी। मेड़ खराब कर देता। दिमाग खराब कर दे है। मेड़ काट काट कर दे हमरे खेते में। ऐसे हमरे खेते में ऐसे मनई ना आया बाटे। हम कहते हैं, मेड़वा का होत बाटे? का भाई होता है? ऊँच खाला बरोबर न करब अपन माटी काट के। हाँ, तो ई मेड़वा, मेड़वा ऊँच खाला है, हैं? ससुर के नाती, मेड़ काट काट के दे बाटा पूरा हमरे खेते में। वैसे सारे तो आजा बाबा रहे ना। तो तू कौन बड़ी नीक रहू? हाँ, हम नीक ही। हाँ, हाँ तो। हाँ, चार आदमी तुहिन के कहा थन मेड़ कटना बा ऐसा। तो जेके कहा थे ओके भगवानो जाना। एक हाथ के मेड़ है, एक बीता कह दे बाटे काट काट के। तो एक हाथ के मेड़ होता है। और का? इतना चाकर मेड़ रहा, बोझा लेके एक चला जात रहा, एक सोई के बाद पैदल पहले ही कई सब आवत जात रहन, इतना चौड़ा मेड़ रहन, समझे? का अबे ना उतन जातन का, मोट मेहरारू ला मेड़ भसक जात, छाटा भैया। ए, सुना, मोट मोट ना करे, बता देते, ठीक बात, आ कमाई ना खाते ही। अपने क्यों रे? इनको समझा ले, ठीक है ना? का समझा ली? लाठी दिन देखो नहीं, अपन मेहरारू अगर लाए दिन ना, तनका मारे मुरकुस कर डाए। ओ, नहीं, जौन पाँखी अस यहाँ फूँक दे, उड़ जा उनका, तू लिया आउबे, हमरे मेहरारू से टक्कर लेबी ना। नहीं, तोहरी खान 10 कुंटल के रहे, कतौ गिर जाए, चार जने बुलावा, उठावा भी ना। तो नाते बुला, हम गए कल पे। अरे यार, तबे तो जानता, साथे लेके घूमता, लिया का होते ही जाए जिनका तो आवत है, लिया का। लिया जा तो, लिया जा, देख ले। अगर दम होए तो ही रुका रहा। यही रहा बे, जा लाइए। हाँ। का ते गुन्नू पापा? का अब तू तो जी नहीं कुछ कहा, आज सुबेरे जब तोहरे मुँह देख छुठाई कचकचाहिन होती है बस। तो हमार मुँह देख के उठा बाटे कि हम ता देख के उठी है यार? मने के गिरा गिने, तू गिरा कि हम? मनई गिने हम करे, पहले हम तो उठे है। हम कहते मनई गिने गए रहे, तो मनई तोरे वजह से ना आया बाटे ना, हमरे वजह से काहे ना आया बाटे? मुँह तोहार देख के उठे। अब नहीं, ई लाठी ला तो हम तोड़ डाब, इहो जान ले हा। धान लाग जे करे रे। ए, धान करे रे, का लागे, हमका तो लागत है अबकी साल लागिन न पाए। तोहरी ऐसे कर दस न रहे, त अबकी साल धनवा न लागे। चाहे लागे सार, चाहे जिन लागे, हम जात है घरे, जा। का हम हियाँ बैठ के आलू निकोलब का? हम जाबे घरे, ठीक बा? आलू इतना सस्ती ना बा कि तोहका आलू निकोले के मिले, समझू कि ना? ए, जल निगम वाले तो और पाइप डाल के मारे यहाँ खेत ऊँच खाल कइ देहे। कहाँ मनइवा कब अइहैं? अरे आवत होइहैं। अरे संझवा का अइहैं का? नाहीं, संझवा की ना, ये सुबेरवा अइहैं। हाँ तो सुबेर होइ चुका बाटे, कब अइहैं? अरे तो अउतै होइहैं। आज के गिने बाटे कि भियान के गिने बाटे? नाहीं, गिने तो आजै के रहे हैं। अच्छा एक बात बतावा। काव? कै कै रुपया गिने बाटे? हम? हाँ। 150 रुपया। का कहा? 150 रुपया दिहाड़ी। तू मूर्ख बाटे कि ता दिहाड़ी वाले मनई मूर्ख बाटेन? पता ना, हमका का पता, 150 रुपया तो चलती है। हियाँ 250 रुपया दिहाड़ी बा, 150 रुपया में गिने बाटे, मैं एको मनई खेते में नाहीं है तहार। हाँ? आए, आए ना, करेला इला लगावे, कल्ला पता चले अबहीं तोहका। हम ना लगाउब, हमार जौन काम आ, हम उहई करब, बता देती, माटी हम फेंकत है, बेरन छीट के लगाउब चालू कइ द्या। ज्यादा ना दिमाग ना खराब करे, बता देते, हम इतना बड़ा खेत अकेले लगा ले, बहुत चला बाटे, बतावे। अच्छा, ई बताओ, पैसवा रखे है ना? नाहीं, हमरे पास पैसा वैसा ना बाटे। चला, जौन हमका दिए रहू 5000, वही में काम करा देत ही। आ जा भैया, 500 रुपया धाने के लगवही, आ जाओ, आ जाओ, जल्दी आओ, भाग के आओ। अब भाई देखा, माछी ये सब भाग गई हैं। 500 रुपया दिहाड़ी धाने का है। ए, रुका, रुका। का भाई चल रहा था? भैया, 500 रुपया धाने की दिहाड़ी यार। अरे दिमाग खराब है का बे? तोरे ज्यादा रुपया गर्मी है का? देखा भाई, रुपया गर्मी ना होत है, भगवान जब गर्मी करत हन तबे गर्मी होत है। अरे वो बात ना करते, हम कहते अच्छा ही बताओ, रेटवा काहे खराब करते हैं? 250 रुपया सीजन में दिहाड़ी है, तो 500 रुपया काहे चल रहा है? अरे तो कवन रेट हम खराब करते हैं यार? अब यार 250-250 रुपया में तू सबका गिन ले है यार, तो हमका आदमी भाई थोड़े मिली है तत्काल में। अब 500 रुपया चिल्ला तो दूसरे केस हमरे केमई है। एक बात बताई, ढेर दिमाग ना करा, हम 25 मनई के अगर 500-500 के हिसाबे जोड़ा, कितना दिहाड़ी देखो यार? अरे जवन देखो, देखो यार, वो 25 में से फिर हमरे खिया और भेज दे। हर दाएं, हर दाएं रेट तुहिन खराब करत है। तब की जौन दिहाड़ी 150 रही तो 250 कइ दे, अब की 250 है तो 500 करता है। ज्यादा दिमाग ना खराब करे, बता देत ही हम। सुना भैया, मैं बतिया। हाँ। तू 25 मनई गिने बाटा ना? हाँ। पाँच ठे मौक दे दे, मने हमरो लाग जाए, 20 मनई में ता लाग जाए। अरे नाही, 3 बीघा 4 आज लगावे का है, हमका बात करती है, जौन मनई वैसे ना मिलते हैं। गए जौन प्रतापगढ़ भगवा चुंगी चौराहा से उठा के लेके आई डाला लाइक सवेरे। अरे तो तोहार देख ले, एको बीघा ना लाग पाए, 500 रुपया ही हम चिल्लात रहब जब भे लगाई है। ढेर दिमाग को ना खराब करे, बता देत ही, नहीं फिर जान ले ठिकाए ना। काम न ठिकाए, मतलब हम घुसुर गया है, हमका तू अकड़त है? हाँ? अकड़त नहीं ना यार, समझा करा, जौन 500 रुपया इतनी महंग दिहाड़ी कइ देता है, अगले साल ना तो 1000 रुपया कइ देबे यार तू। देखा फिर भाई, देखा हमहू का आदमी यार गाँव गिने देवा करा, अपना सब केहू पहले पहले जाए गिन लेत है यार, हमका आदमी ना मिलते नेक्कौ। अरे यार। उठे में देर होइ जात ही, बिना का करे, 8 बजे सोइन के उठत है ने। हाँ, तो कहत हैं, जो सोवत है, वो खोवत है, अब कराएं, अब। आज भैया 500 रुपया धान एक दिहाड़ी। अरे यार, चुप हो जा, 500 रुपया ना भाई, मनई काने में आवाज चली जाए यार, दिमाग ना खराब करा, हम बता देत ही। अरे मनई काने में आवाज जाए, तब तो हमरे क्या मन है यार। ऐसा कर, हमका 300-300 रुपया दवा दे, जाए मनई का भियान लाग दे दे। भियान ना, आज भेजत हो तो। आज नाही, आज हम आपे लगाउब, बता देत ही। 300 रुपया नहीं दे, एक बार ठीक बा, 250 रुपया में दिहाड़ी बा, 250 रुपया दिन जाए। हाँ तो ले ले लगावा फिर, 250 रुपया देबू तो। जब तोके समझे के जब मनई गिनला कहे ना गया गिने। हाँ तो चली गए हो तू, तुहिन गिनिया हो तू, हम ही नहीं इतने में गिनाई भी ना। इस तो इतना किरवा बाटे नहीं में। हाँ किरवा बाटे, चबा लेत हो यहीं ना, हम आदमी ना वही जुटा ही सुबेरे से, चली आए हाँ वहीं कहीं लाली लिपस्टिक लगाई के खेते में। हमार बात सुने मोच्छड़। का? और रेट खराब ना करे, 2 दिन बाद लगाए ले आप धान, बेहन ऐसे छीटी रहा दी। ये बतावा, मोल के पानी है, अरे दादा रे दादा, हमार मेहररुआ छोट के होई गे हो। मेहररुआ ताहे छोट के ना होई गई, जौन पाइपिया डाले हैं, खने हैं, वही में धस गए, इनका निकारा, नहीं हाइड्रा बोलावे के पड़े अबहीं। हाइड्रा ना बे, हम होली आई गए। ए निकार यार। कहा त ना, बुरे काम का बुरा नतीजा, और बढ़ावा दिहाड़ी, धस गया दोनों जने ना। हाँ, नहीं, नहीं, दिहाड़ी बढ़ावा तैयार हैं हम सब। दिमाग खराब बा, उठावे के नाही। पकड़, पकड़, निकारी जल्दी। अरे यार, तू सब तो जैसे हियाँ मछरी मारत रहा, लोटत हा, भैंस होइ गया है यार। हम कहत ही चले जाया, बस तोहरे वजह सब होत है। हमरे वजह ना, तोहरे वजह सब होत है। दिमाग खराब करत है तू सब, बतावत है। यार, जल निगम वाले सब खोद देहे, पाइप डाल देहे, बताओ, मेहरारू हमार धस जाती है यार। गुल्लू पापा। हाँ। तनी हमका निकाल के वो करत है, इनका हम बताई। चल, चल। अरे, बताओ ना, हम कहत ही, अब रेट बढ़ाए जी, नहीं ठिकाए ना, मच्छर हो। निकल। निकल जाओ, हम तो रहा दे, इनका समारत है, जौन रेट। का हो? हाँ। हम रेट बढ़ावत ही? तो? आय? हम रेट बढ़ावत ही? हाँ। ज्यादा बोलबे साला, ज्यादा मुँह में लाठी भाई निकल रहा कि तो। उ तो वक्त बताए के केकरे मुँह में लाठी डावत। अगर अबकी रेट बढ़ाया ना, ठिकान बताए देते तो काम। आज भैया 500 रुपया दिहाड़ी। चुप हो जा, बताए देते तो काम, नहीं तो भाई हम पूरी ऐसी तैसी। ऐसी तैसी ना निकार पे धंस गए। अरे यार भैया यार, चाहे तो 1000 रुपया कैला दिहाड़ी यार। हाँ? 1000 रुपया कैले अब यार। धंसा है, अब समझ में आए। अरे यार, तू 1000 रुपया बढ़ा ले, नहीं यार। हाँ? ए भैया, अब इनके धान लगवाई ले भाई। हाँ। चला। निकल। रहे दे, तोका बताऊँ, वो छोड़ा हम। अरे, कैसी आवा? 500 रुपया दिहाड़ी भैया, धान एक लगवाई, आ जाओ, आ जाओ। अरे दादा। ऊपर फेंक दे माई नहीं की। तोरे ऊपर हम ना फेंकत हई, एक बात बतावा। का? तू 500 रुपया में दिहाड़ी बोलावत बाटे मनई। हाँ। कहाँ देबे पैसो 500 रुपया? 500 रुपया कहाँ? हाथ गोड़ जोड़ी लेबे, गोड़वा फाट फाट पर अब कह दे, बहुत गरीब इंसान है, अगले साल ले ले। हाँ, सब मूर्ख बाटे ना, तहाँ ये वैसे लगाए देइहैं। तहाँ काम जितना रहत ना, तू इनका शोभा देत बस। तो तोहका शोभा दे का जरूरत है? एक काम कर, तू बेरन छीटा, हम कहे खेते में मेड़ बांध दी, तब तक वो तैयार कर दी। हमरे बहने थकाई लागे, ठीक बा, हम चल रहे सोता कुछ देरी, बेरन ओरन न छीटे, जब मनई अइहैं तो छीटिहैं तो लागे, ठीक बा। ओए ले, यहीं खटिया लाए ले, बिछा ले, पहुड़ के सोवा ना। जितना काम कहा रहा ना, तू उनका नीक लागत बा।